हमार ना रमेश से बियाह कराई दा। अरे बिटिया, जो रमेशवा है ने, अपने दमादो से ज्यादा सार बेवड़ा है। दू दू मेहरारू मार चुका बाटे, ओसे तहार बियाह ना कराऊ। माई, माई, माई रे। का बा? भगवती का माई कहाँ है? माई खेते में गई हैं। खेते में गई है? हाँ। कौन, छोटके की बड़के में? बड़के में। चला ठीक है, मरा तू। अरे मोरे माई, मसरुआ बड़ा मारेस रतिया में। काहे के मारेस? दारू के पैसा मांगत रहन, हमरे लगे नाई रहन माई, बहुत मारेस। अरे तू ना यो के मार प्याल धई कूट दिहे हो तू। तू चुप रहा, सब तोरे गलती है, कुल तोरे गलती है, समझू कि नहीं? अगले बार मारे रहन आई रहे, समझाए बुझाए विदाई करवाई दू। कहत रहे माई ना जाबे, उ नदी गड़ा फिर पिए और फिर मारे, लेकिन नाही कहू बिटिया जाए दा, दमाद जी जो नहीं माफी मांगत हन, दोबारा ऐसे ना करी। दमाद जी फिर मार के लोथार देना, बताओ काउ करी हम? अरे तो हम का करी? इतना गोड़े गिरत रहन, इतना गोड़े गिरत रहन, कहेन अब कहियो न पियब, कहियो न मारब। हम कहे अब सुधर गए हन, गलती सभई से हो जात है, तो विदा कई देहे रहे। काल रातो मारे साथ सवेरो झोंटे उचार उचार मारे, जानू चूल्हा फूल्हा फोर फार देस, बटुई सटुई कुल कूच काच देस। न घरे में बनावे खाना बाटे, न कुछ बर्तन बाटे, बताओ हम का करी? अब हम दोबारा ना जाबे ओ घरे, तोका पहिले बताई देत हई। अरे तो बिटिया कई दिन हियाँ तोहार बीते। हाँ तो का करी, जाई मार खाई फिर हम? मार खाई? तब तू अब ना जाबू अपने घरे? हमें घरे दुआरे जाबो अब ना ओ घरे, समझू कि नाहीं? इतना मारे कि हरदी तेल लगाए बरे हथुआ नाहीं पहुँच पावत जानू। अरे बिटिया, इतना पैसा कौड़ी खर्चा कइके तहार बियाह कराई गवा है, बुढ़ाई दाई तहार बाबू हेरत हेरत इतना परेशान होइ गए रहे ना। अब बतावा, अब का होए? अब चाहे जौन होई माई, अब हम ओ घरे ना जाबै ते ना जाबै। अगर तू ओके नाहीं रखे के बात सीधा सीधा बताई, जाई इनारा तारा लइ ले कूद काद के कहूँ मणिपुर जाई। अरे बिटिया, नाही ऐसन जिन कहा, हमका थोड़ी दिक्कत बा, दिक्कत होत है रान पड़ोसी के, कहीं देखा फलाना बिटियवा आई कहीं परी, एकरे घरे वाले नाहीं पूछत हन है। अरे त रान पड़ोसी काउ करे फाटत आहे, रान पड़ोसी में खियावत आहे, पियावत आहे, कि हमार खर्चा देखत आहे, कि हमारे मनसेधू क संभारत आहे, जो रान पड़ोसी फाटत गया, जेकर फाटत आहे, फाटे दे माई, हम जाब रे जोन गाई सब। अरे बिटिया, खियावत पियावत केउ नाहीं, लेकिन ताना सब मारत है, यही भी तू कहत बाटी है। हम ना जाबै माई, के ओकर रोज रोज मार सहे। जानता हूँ, जौने दिन ओकरे पास दारू पैसा नाहीं रहत ना, वो दिन वो और उधिराते। अब बतावा, हम कहाँ जाई कमाई, कहाँ से पैसा लियाई, बतावा? ओका घरे में बंद कई देवा करा दहिजरा के नाती के। अरे ओका बंद करे से पहिले हमार मौत कई दे, जानू कि नाहीं तू ओका भाई नाहीं जानतू। कहत रहे माई, 2 साल और पढ़ाई दे, 2 साल और पढ़ाई दे, कौनो नौकरी चाकरी पाई जा तो बियाह शादी कौनो सरकारी सर्विस वाले से कई दे, लेकिन नाहीं, अतकान रहिन ही बेवड़ा के साथ कई दिन, कहिन जा बिटिया पर हुई नसीब फोरा। हाय नसीब हमरे खराब रही। चुप रह तू। फलानवा बिटियो पढ़त रही ने, उ भाग गई रही। एक मारी हमार जियरा डरात रहा, एक मारी तहरो जल्दी बियाह शादी कई दे हैं। हमका का पता रहा, उ पियक्कड़ है, तोहका रोज मारे। रमेशवा से बियाह करवाई दे तू तब आओ। रमेशवा से बियाह करी, रमेशवा, वैसे 72 लड़की से मना मोह मरावत रहा है। चला उठा। रमेशवा हमें बड़ा नीक लग, गजब गोल मटोल बा माई, जानते हैं। अरे राम हो राम, बिटिया, अब जवन बियाह होई के ना, नहीं तहर मनसेधू ना, नहीं सपना देखा करा, दूसरे सपना ना देखी जाता है। हम कह दे ना, हम ओ ससुरे ना जाब, ना जाब, ना जाब, चाहे जौन हो जाए। कहा ताई तोका बहू, अगर तोका ना रखे का, हमें छोड़ दा, हम जाब के दूसरे घरे बर्तन चूल्हा कइ लेब, हुआँ रह लेब, छोड़ हम जात हई। अच्छा नाही, हम एका ना कहत हई, तू जिन जे चला ही अपने घरे रहा, चला। हाँ, चला, सबेरे से कुछ ना खाए बाटी, बासी मुँह एकदम आए बाटी। अब की नदी करू, जब तक सुधर न जाही ना, तब तक तोहका हम भेजब ना। चला। मुड़वा एस पिरान पिरात है, माई जानता हो, ऐसे लागत है कि फाट के छितराई जाए। वैसे लहसुनो जो ना है गोड़त हू का? हाँ, घास निकारत रहे, कुल मार देखत नाहीं हो, बन्ना घास होई गवा बाटे। हाँ, बन्ना घास बा, कुल उचार फुचार के ना, एका फेंक फाक द, साफ सफाई करवाई द, लहसुन फेसुन होई जाए ना, एक आध बोझ दई दुहू। चला ठीक बाटे। लेकिन जाब ना हम। तब कहाँ लेके जाबू लहसुनवा? आए मान ला पगला बेवड़वा ना तोका दई दू, हम जाब ना घरे। ए भगवान, चला उही टेंशन अब दाबे तोहका। चला बन्ने कुछ बनावा खाई। चला। बिटिया चुप रहा, अब्बे तहार बाबू आवत हई ने, तब उनका बताई थे कुछ। बगल हो जा, बगल हो जा। आ गया बुढ़ऊ। हाँ, आ गया, आ गया। अरे, तू ही खड़ी कइ दे होता। हाँ, ठीक है, ठीक है। अरे बाबू हो। अरे, का भा बिटिया, कस रोवत हो? बाबू, जानता, तोहार दमाद हमरे रहते कहीं और सबेरे इतना मारे आए कि दहिया एकदम कामइ नाहीं कर दिया है। का करे मारे सरवा उ? दारू बिना, दारू बिना। अरे, तोहरे कुछ गलती रहे तो वही मारे होए सारू। तू हमरे बाप आ कि केहू और के आ? अरे बिटिया, हम तोहरे बाप हई। अच्छा, तो खाना वाना मांगत रहा, ना दू तो मारिस का? खाना पीना कुल बनाए खिया, रात की माजे धोए, मैं कहत आई कि पैसा दे, जाब ठेका पर से दारू ले आवे, हमके पर लगे पैसा ना आई ना। राती के इतना मारस, बेलना ही बेलना, बेल्टा ही बेल्टा, का बताई। फिर सबेरे कहत मैं पैसा दे, हमके पैसा ना आई ना। फिर गिराई के मारे, चूल्हा फूल्हा फोड़ देस, बर्तन सर्तन फोड़ देस। अरे बिटिया, 10-20 दइ दिन हो तू, जाए के मन पी लेता ही। कहाँ पाई, कहाँ पाई? हम दूसरे भतार करे ही, दूसरे जगह जाई हम? अरे गेहूं चाउर बेच दिन हो तू। कुछ अन्न दाना है ये ना घर में। आज कितना देर से चूल्हा आगी ना जरत रही, काल कहूँ से रच के पड़ोसन से चाउर और मांगे, सोचे खिचड़ी फिचड़ी डाल दे, तो और मारस किरी ना कई देस। देखू, देखू, हम कहत रहे ओसी बेवड़ो सारे जिन करा, लेकिन तू मानू ना, अपने केहू कहू। का अपने केहू कहा हो? अरे डाइनियो, तू अपने कहा करू हा, लइ जाए के ओसी बेवड़ो से बियाह करा दिहू, जानू न्याय। अरे जब बियाह कराए रहे, जब देखे ताके रहे ना, तब पियत उयत ना रहे, नीक सूथ रहे ना, अब जाए के पिए लागेन है। अच्छा, तोहार कहे के मतलब हमार बिटिया गलती करे तब जाए सारू पिए ले गा? अरे नाही, कब केकर नियत बदल जाए, ओका के जानत है? अच्छा, तो एक काम कर, हम जाते मुखिया के लगे, मुखिया के लिए गयो तो फैसला करवा दी था। अरे मुखिया के लगे का जाबा? ओनही दहिजरू के नाती कहे से ना, पिछली तो ये विदा कई दे रहे, अब की करता ही उनका बोलावे के ना, उनका जरूरत ना बाटे। तू बिटिया का चाहत हो, बतावा। बाबू, हम ये चाहते हैं, बुआ दोबारा ना जाबे हम। अब की बार अपने बिटिया के सोच पाई गया, अगले बार अगर विदाई कई देबा, जान ला अपने बिटिया के मुँह देखे ना पउबा। अरे बिटिया, ऐसे जिन कहा, अगर तू ना जाबू ना, गाँव समाज वाले देखी काऊ कहीं, देखत हूँ जवान बिटिया अपने हियाँ रखे बाटे, अपने ही पठौती ना अनुसार। अरे बताओ का सबके, अगर गाँव समाज देखे का है ना, तू सब गाँव समाज देखे, हम जाते कहूँ बूढ़ भारा एक मर जाबे, जान दे दे। ना बिटिया ना, ऐसे हमसे ना कहत, लेकिन ऐसे गाँव समाज वाले सारे कहा थे। बाबू, गाँव समाज के मुँह तू काव देखता? तोरे घर में कुछ घटत आए खाए पिए बरे, तोहर गाँव समाज आए तोहे दई देता, तो गाँव समाज तोका देख लेता। गाँव समाज मजाक हंसी उड़ावे के अलावा कुछ नाहीं कह सके। तू खाए बरे मरत रहबे, तोका खियाए ना, तोहर मजाके बनाए। ठीक बा, तू सब नाहीं चाहत, हम जाते ही ना, ना रहे। बेटी, रुका, रुका, चलता ही हम तोहर तलाक करवाई दी सारे से। हाँ भैया। का दीदी? तोरा जीजा बहुत मारे ने हमका। काहे के मारे ना? दारू मांगत रहे, हम कहे हमरे पास पैसा ना, इनका तोका दारू मंगवाई। अच्छा, यही खातिर मारे ना? हाँ, बहुत मारे ने। अब जाओ जिन वही घरे, यहीं रहो, ठीक बा? हम तो ए ना माई, अब जाए जिन दू। कहाँ जाइन देत बाटी? पिछली दइया ना बड़े जोर जबरदस्ती से विदा कइ दे रहे ना, गाड़ू गोड़ धरत रहे ना, अब गलती ना करब, दारू ना पियब, ना मारब, तब जाके विदा करे रहे हैं। हे बाबू निपोरी, मुखिया के बोलाए, तब की दाएं भेजवाए दे रहे, अब की दाएं भेजवाए जिन, ठीक है? अरे ससुर, तोहे का मालूम, बिटिया के बोझ केतना रहा थे, ससुर के आते तो तक घूमत है और का जाना। हाँ, घूमत है, खेते में से आवत है, यह देखत है, खेत भर के। बहुत सपूत होइन गया सारे तू। हाँ। यही आटे। बिटिया जवान होइ गइन, बाप बियाह कइ देन, तब बिटिया जो ना है बाप के बोझ लागे लागिन मूड़े पे। एस बिटिया खराब हुई है, बिटिया के नाम एस कलंकित है। अरे नाही बिटिया, हमार कहे के मतलब ई ना हो तू हमें भी बोझ हो, जानू कि नहीं? ए भगवान, का बाटे आई दिन देखे पहले मैं उठाई काहे ना ले आओ, उठाई लाओ भगवान ले। अरे बिट्टी, केस रोवत हऊ, हमसे बाटी ना भाई। अच्छा एक चीज बताओ, कुछ खियो पियो कि नहीं? नहीं, अबे रौतई बा जब से आई बाटे। ए बिट्टी, खा ले, खा ले कुछ। काऊ खाई ले बाबू, काऊ खाई ले, मारा नाक बोर दिया। इहाँ बिटिया के जिंदगी जो ना दांव पे लगी आए तो का गांव समाज के लगी आए, गांव समाज में तू का मुंह देखउबा, का मुंह देखउबा बता। आज सही सलामत है तोरे लगे पड़ी है, काल के दामाद मारी डाए हमका जान से तोहार, तब गांव समाज के का मुंह देखउबा, का देखउबा? अरे बिटिया, अगर तोहका मारे सार नौ के सारे हम फांसी में चढ़वा दी, बताओ। कुछ ना करबा तू सब, कुछ ना करबा। अगले बार कैसे कैसे विदाई करवाई दिया, फिर मारे और फिर आए, फिर विदाई करवाओ चाहता, हम घर दुआर छोड़ के जाता ही ना रहा। अरे बिटिया, दुआर या सार ना, यही गोड़ो बसी नुकुरो दर कहे, कहे, "बाबूजी, बाबूजी, अब की पहुँचवा दे, अब की ना मारब।" हम का सोचे, ओकर सारे गलती एहसास होई, ये पहुँचवाई दे। अरे, ओकरे गलती कबो एहसास होई ना सकत। जे बेवड़ा पियल्ला होई ना, उनका गलती कबो एहसास ना होत। और बेअल्ला ना पियल्ला, दुन्नो मनई ऐसे नीच होथिन ना, आपन माई बहन चीन्हथिन, अपने माई बहन गारी ना देही, और लेकिन हमाई दूसरे मेहरारू के, दूसरे बिटिया बहनी खूब गारी देही, ऐसे बा, वैसे बा, और लेकिन नशा में जब रहथिन तो आपन परिवार खूब चीन्हथिन। समझा? चला बिटिया, ए बिटिया, जाए दे, जौन होई के तवन होई के, चला चुमार के खाना पीना खाए, यहीं आराम से रहा, अब की यहीं नदी गाड़ू तो उनका बताई जाए। कहत रहू आलू परेठा बनाए है। हाँ, हाँ, चला। तो चला, दुइ कवर दे खाई ले, कब बस मुड़वा चाउर चढ़ावा खाइन बरे। हाँ, चला। बिटिया, चला। तू चिंता ना करा, ओ ससुर अबकी यहीं ने, ई पेड़ में उनका ससुर बांध के मरवाओ। हाँ बाबू, ठीक है, अब की बार यहीं विदाई जिन करा हर हाल में, और उनके जौन है ना पूरा बदन के कपड़ा उतरवा के उनके चुतरे दसन बीसन डंडे मरवाया। चला, चल चला, बेटी, चल, हम तो चल खा। समोसा लेके आए बेटी, चला, चला, चला। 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 कहाँ गऊ? अरे बाटू, आवत हऊ? केहू बा हो? आवा जल्दी से। का रे, यहीं का करे आई है? ऐस कैसे बोलता है यार? उठ, जल्दी उठ। हम कहा थे यार, रिश्तेदारी तोका लाज शर्म ना आवे? उठबे के जूते निकारी हम। बाबू, हियाँ बताओ। देखा, देखा, सारे की मिठाई लेके आए हैं। वही सारे दारू पी के हमरे बिटिया के मारा, मिठाई लेके आई है सारे, रिश्ता जगो यहाँ, मिठाई लेके आई है सारे। भाग, उठ, उठ, पहले उठ, उठ, उठ सारे लखा था, हाँ? काकरी मारे रे, काकरी मारे, हाँ? सारे तबकी आए रे, हाँ? मुखिया के लिए एक फैसला करवाए दिए, ससुर ले आए गया फिर तुम्हारा, हाँ? सारे ते कितना दारू पिए थे रे, हाँ? कितना दारू पिए थे? हम कहते हैं ससुर जी, अब की विदाई के अगले साल से ना मारब। ससुर कौन भरोसा तार? फिर लिया गया, फिर मारा, फिर आए हमार बिटिया रोज का। अब बिल्कुल न मारब ना, अब की जो नया साल आवत 2025, ओमुन न मारब। अब की हम तहार विदाई करब, लेकिन तहार ऊपर करब भगवान के लेके जाने। अरे हम कहते नात बात है, रिश्तेदार है, जौन है ससुरारी आई है, तो कैसे कैसे करे के चाही? तू सारे रिश्तेदार न हो, राछत है राछत। वही जन हम सारे लिया जात हमरे बिटिया के, जब देखा तब पीटे रहता, हमेशा उसी दारू पैसे मांगत रहता। सारे ते कितना पैसे दिने ओका कमाए के रे, कितना दिन है? ये जानते हो, उल्टा सीधा पहुँचते ही मान में बोले ना, वैसे तुहूँ बोलते हैं, लाज शर्म करा यार तुझसे। लाज शर्म करी, लाज शर्म करी, लाज शर्म करी रे, लाज शर्म करी, हाँ? बोला बिटिया, बोला, बोला, बोला। ए दीदी, ताई सारे जैसे जैसे हमरे बिटिया के मारे, वैसे वैसे सारे तोका आज मारा, हम देख लेते हैं। ए, ए। हियाँ आवा, हियाँ आवा, जल्दी से। आई बा बिटिया, आई बा, आई बा, आई बा। या, या, आई, आई है। ए, आ गया चोरऊ। हियाँ तक पहुँचिया पीछा करा। लाज शर्म बाहर कैसे के तोहार भाई बाप अच्छे इज्जत करता है हमार। लाज शर्म तोरे ना आवे, समझे भड़ुआ, तोरे ना आवे, समझे? अगर तई केहू के बहिन बिटिया के मारबे, गरियउबे, तो ओकरे घर वाले छोड़ देही, तोर इज्जत करही? अरे तो हम जानबूझ के थोड़ी मारे हैं, दारू के नशा में रहे, हम काऊ करे, हमका कुछ पता नहीं बे। हाँ, तो ना सब जानबूझ के ना मारता है, ना जानता कि तू रिश्तेदार है। ए बिटिया। तो चोर हो रहे हैं। ए बिटिया, आज हम से नशा में हो जाए। एक काम करते हैं, चल, चल हमरे बिटिया गोड़ छू, गोड़ छू सारे, गोड़ छू। छू, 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 सारे, छू, छू। मार बिटिया, मार, मार, मार। क्यों ना छूबे? बाबू, रुको, हमहू मार दे। मार, मार, मार। बस कर, बस, उठ, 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 उठा तो हाँ सारे। उठ, उठ। जवन दारू पी के नाटक करत है ना, आपन नाटक छोड़ दे, भुला जा। हम कहते आखिरी मौका दे, एक बार और विदाई कर दे, अगले साल से न मारब 2025 में। अच्छा, ले जाके हमरे बिटिया ढोड़ा दबा के मार दे, पता लगा कहबा कि हम दारू के नशा में मारे हैं, तब का करबै? सासू अम्मा पक्का तोहार कसम न मारब। अरे हटा, हमार कसम जिन खा, हम मर मुराई जाई तब। मरबू न तू, अमर हो जाबू। हम तोहका सारे एक दाईं नहीं खाती, 25 दाईं, सर विदाई न हो, विदाई न हो, तब का सर रट लगाई भी दे रे। बाबू, हम ना जावे एकरे साथे, ई बहुत कुकुर बाटे, न दिग्गड़ नी बहुरा, चरवा चरकट। अरे बिटिया, तू बिल्कुल चिंता ना करा, अबकी हम तोहका एकरे साथे सारे भेजबे न करबै। जा, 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 हमार बिटिया ना जाए। कैसे दारू पी के रहती, हमका मारत रहा बेटा पे, हमार मुड़िया कैसे लड़ावत रहा। गरियावत रहा बिटिया, गरियावत रहा। हाँ, ताऊ गरियाव, ताऊ गरियाव के सारे के। कहत रहे तोरे बाबू के ऐसे गंदी गंदी गरियावत रहे, का बताई? ताऊ गरियाव, ताऊ गरियाव। कुकुरवा के, किरावा कोढ़ी, नीच, पापी। तोरे बाप के कोढ़ हो जाए, तोरे पूरा खानदान कोढ़ हो जाए, तोरे कोढ़ हो जाए, ते मर जे, निपोर जे, सर जे। आपन मुँह जिन खराब काऊ जाए दे, काऊ जाए दे। ई मतलब तोरे भैया के रिश्तेदार, एकर पछले बुधवा, हाँ? हाय देखा, इनका देख ला। बिटिया समझा ले अपने महतारी के। जा, जा, एका छोड़ दे, जाए अपने घरे देखा, दुआरे। जवन गलती होई गई, अनजाने में होई गई, जब जाए दे। दीदी, ले, ले, ले। ज्यादा बोलबा ना, हे लठिए से मुंह निकाल दे तोरे पूरा, समझा? ए दीदी, ए, जहाँ जहाँ मार रहे हैं, वहीं वहीं तहूँ मार। हम गाड़ी तलाक ले भैया उका। हाँ, तोसे तलाक ले, तोरे साथे ना रहब। चलबू हमरे घर त काम कमा रहा था वो। नहीं, तोरे घर का करे जाब रे, का करे जाब? बोल, बोल, मारे बेर जाब। हम ऐसे एक पागल समझते हैं का? चूतिया लिखब, चूतिया लिखब सारे मुंह में, जौन तोरे साथे विदाई करे मैं, हाँ? अब पक्का न मारब, एक मौका और दे, आखिरी मौका है। के संगुरी दिखावत है ते, ए, हाँ? तोर अंतिम मौका है, आज ही तोका हमसे साफ ही कह दे, सारे ना दे। हाँ बाबू, हाँ, आज का साफ कर दो। ए, रुक जा, रुक जा। मर बे, आज मार, मार। मर बे, मर बे, मर बे। मर बे, आज मार। छोड़ दे, मारे के मारे। दाब, दाब, का करी, बस करी, का करी, बस करी, हाँ? अरे मर गया, झूठा जमाना है, हत्यारा बाबू। ए, हमरे बिटिया ससुर मारा थे। रुको, ऐसे पकड़ रहा। हाँ, मर। हटाओ सर, हटाओ। अरे सरवा ढीठ बाबू, रोकते नहीं सर। ए, और मारा, और मारा, ऐसे में मारा था। ए, सुन। ए, ए, ए बुढ़ऊ, हे, एक बात कही। हाँ। हियाँ मारत हाथ गया, पूरा गाँव देश देखत है, कहीं कि फलनवा अपने दमदवा के मारत बाटई। एक काम करा, इनका लइ चला पिछवारे, वही पेड़े में बांध के, मुँहे में करिखा लगाए, चप्पल के माला पहिनाए ना इनका। तू बूढ़ा, स्वागत करा। तू बूढ़ा और मारे के लगे हो। चला, उठा, बताई, चला। ए, उठा, उठा, उठा। चल, चला बिटिया, चला। अब ना जाब। चल सारे। लइयो, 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 लइयो। बैठ, बैठ, बैठ सारे, बैठ। लइयो माला एक। चल, चल, चल। क्या होता है यहाँ? लइयो, लइयो। ससुर की नाती, एक मुक्का नाहीं मार खान, भोंगा गावे शुरू ससुर की नाती के। ससुर जी, एक बार और मौका दे, ऐसन गलती अब कबहू ना होए। तोका सारे एक मौका नहीं, 1000 मौका देहे, लेकिन तो एको मौका उतर नहीं पाए। आज तोका हम उतार देबे सारे ही बोटी बोटी। ऐसन जिन मारत जा, बहुत मारत अत गया, कतौ हम सर्दी में मरी न जाए। हाँ, हाँ, पहनो, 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 पहनो। ए बिटिया, आगे आओ तो ये बैठे। हाँ। देख, हमरे बिटिया की तरफ देख, हमार बिटिया सुंदर नाहीं बिया, सुशील नाहीं बिया, काम धाम नाहीं करा। का करे के मारथे सरवा, का करे मारथे? अरे सरवा। केस बोलत नाहीं बिया ई। अरे ओकर रोवे देबे तब न बोल पाए, पहिले रोए लेवे दे। एक काम करता है सारे, यार रो ले, रो सारे जो नदी नार और बजे, रो, रो। भोंगा गावत है, नीन भरे के लड़किया भा बाटे हो, दारू पिए के अरे माई हो, अरे बप्पा हो, छोड़ दे, मर जा। सुनत है, सुनत है, हे रुक रे। जवान जवान लड़किया अपने मेहरारू को मारत होइहैं ना, ई तहार दशा देख के ना भुलाइ जइहैं, मारब और दारू पियब का बुढ़ऊ? इनका हम अपने जान में थोड़ी मारे, दारू पिए के बाद कब काव करी था, मोरे कुछ याद ही नहीं रहा। का करे तू पिए जात है नहीं पूरे बे? हम पीत रहे, हमार दोस्त हैं, सारे पिया देते हैं। अरे, ओइसे तहार दोस्तो निकम्मा बाटे, उहू के लियाए का होता ना, उहू का आज ही कोठी के why they करे रे। हम कहते हम इनका अगर पी के दारू मारी थे ना, एनहू दारू पी के हमका मार दे। काहे तोका मार दे? हमार माई बाप ई संस्कार ना सिखाए कि हम पति के ऊपर हाथ उठाई। तू सब हमका पिछवाड़े लायक मारता जइया के देख न पावे। एका कहा ना, अबे खाली चप्पल के माला पहिने, अबे करिखे मुँहे में नाई पोते बाटई। तोका से जवन करे कइले, माला पहिनाइ दे, करिखा पोत दे, हमार बार छील दे, गधा बैठा घुमाइ दे, लेकिन जवन आए इनकर विदाई हमरे साथे करा। ना जा तोरे साथे। विदाई, विदाई तो कतैया न होए, हमार बिटिया तोहरे घरे जाए ना। ए, जा दारू के नशा में इनका मारत काहे ना, अपने माई बाबू के मरता। हाँ। अब माई बाबू कभी काल उन्हों से मार देइत है। सारे ते अपने महतारी बाप मार देत है। हम जब पी लेत केहू के ना चिन्हित। ए, ए बुढ़ऊ, लागत है चड्ढिए मुँह देव गन्हात बहुत। अरे गन्हात बूढ़ा, आज हमहू से पिए बाटी, हमहू से एक ना चिन्हे तो सार हमार दमाद है। एक काम करा, हाँ। एक काम करा, जा बाजार से दारू लावा, पहले हमका पियावा, ओकरे बाद जितना मन करे उतना मारा, कहाँ से फिर हमका पता ना चले। हाँ, ठीक, ठीक, ठीक। दारू पी, दाई, लठिया लग बिटिया मार तो काहे ना का खपड़ाई फाट जाई यही। अरे, भी, भी, भा, भा, जिन, भा, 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 जिन, भा, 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 बस कुछ ना होए। कई दिन भा नहाने रे, कई दिन भा नहाने। बहुत गंदा सार, बहुत गंदा। कहाँ एक एक हफ्ता नहीं नहा, मोटरिया चलाई के का बैठाई दे नहाउनी पे, ले नहा, लेकिन नहाउनिया पर से उठ के भाग गया, कहा ना नहा, ना, ना, नहाई धोई है, ये ना, ना, दिखलाओ। देखे, कहाँ ना पहिर के आए, जैसे रहे ना वैसे भाग गए हैं। कितना तेज गन्हात बा, एक काम करे, बेहोश हो गयो बाटे, कहूँ मर मुराई न जाए, ये से निकल ले, जब जिन मारत जेका। ए बेटवा, हे, चेक कर, सारे के सांस आवत बा, नहीं, चेक कर, चेक कर। हाँ, आवत बा, ससिया आवत बा। मतलब, अबे जिंदा बाटे। हाँ, जिंदा बा। बिटिया, एक चीज बतावा, हाँ। तार बियाह बा, यही लायक कराई, दूसरे लायक कराई दी? बाबू, हम एकरे साथे ना जाबै, ना जाबै, चाहे तू जौन कहबा, बल्कि कहि देबा, बिटिया हमार घर दुआर छोड़ दम, छोड़ दम, लेकिन रे साथे ना जाब। एक काम करा, चला, एक सारे यहीं पर रह, चलाओ, चला। चलो, ठीक है, चला, निकला। चला, तुसे हम आवत है, चला। नहीं सारे, चल, मैं तो एक मार दे, मारे और जाए, चल। नहीं बाबू, कुछ न करब, चला। चला, चला। मारे जी। हाँ, हाँ, चला। मोबाइल पैसे वैसे लीन होए। मोबाइल पैसो बा। जा भैया आराम से। अरे राम हो। आवा बुढ़ऊ एकदम जान ले ना बाबू कि दमादे पीछे ना एकदम जिंदगी नाश हो जात बाटे। जानता है बाबू? हाँ बिटिया। अबहीं जान ला जियरा में इतना सुकून, इतना सुकून मिलत है कि तोहका का बताई। बढ़िया करे ओका इतना मरबो किहा, चप्पल के माला पहिनाई देहा, अब ओकर दोबारा हिम्मत ना पड़े हमरे घरे आवे के, या हमका उ आवे आना ही बरे जाने। अरे बिटिया, अगर उ मर जाए ना तो विधवा हो जाबू। अरे, रुक जा, रुक जा, रुक जा। का रे? का बाबू, के तो सारे पीले का करवा ले, पीले का रे? नाही बाबू। तब सारे काहे से बैठ ना? तनियात रहे यार। बिटिया, तू बिल्कुल चिंता ना करा, हम एकाध लड़की हेर के तोहरो से बियाह करवाई देबे। हाँ बाबू, सही कहता, हमार ना रमेश से बियाह कराई दे। अरे बिटिया, जो रमेशवा है ना, अपने दमादो से ज्यादा सार बेवड़ा है, दू दू मेहरारू मार चुका बाटे, ओसे तहार बियाह ना कराउब। तो कासे बियाह करवाइबे हमार तू? अरे हम एकाध हेरब ना, जौन दुहा हुआ रहे, एकाध दू लड़के रहे, ओसे तहार निके निके बियाह कराई देबे। बाबू, लड़कियाँ नाहीं, लड़कियाँ जो ना हमें रही परेशान ही करिहैं भाई, अपने जिंदगी नाहीं संभाल पावत है, लड़कियाँ कब संभारब? तब कैसे बताई हम बिट्टी? ए बाबू। हाँ। जाते कल पाइप पहुँचावे। अरे सारे, जा, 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 पहुँचाई दे। ठीक बा। बेचे जिन डगरी में। बाबू हो, हाँ। जानता हाँ? हाँ। भैया के बियाह कइ दे, भैया के मेहरारू आवे, निके सुखे रहे, हम ओकरे साथे रहब, ऊ बनाई बनाई खियाए, हम खाब, आराम से घरे पड़ी रहब, घरे काम धाम करब। अरे। साथे ना रहबू, ओकर मेहरारू आए ना, तोहका तुरंतई खेदे। आजकल के जौन भौजाई है ना, ननद ना केहू के निक लगतीन। कहिया आई है नी, बैठ के चढ़े चढ़े खात यही, अपन घर जवन है खाए जाए, काउ काउ तोहका सुनाए ना, तोहरे काने के पर्दा फाट जाए। तू सब ठीक आए, हम कुल झेल लेब, लेकिन हम उ पगला बकलोलो के साथे ना जाबे। जौन कहा साफ बात। अब तू सब बताओ, तहार के फैसला राय का हुआ है? फैसला हमार से कि यही है, तू हमरे हियाँ रहा, जब तक तू रहबू तब तक अपने बेटवा के बियाह ना करबे, जब तहार बियाह करा दे तब ओकर करबे। ए, तू अपने भैया के लिए फोन लगावा, देखा एकाध लड़की बाटे नहीं आई। हम ना लगाउब, तू अपने बहिनी के लगे फोन लगाए के अबकी रिश्ता हेरवावा। अरे हमार बहिन सही ना, अगुवाई के पेउत है। नाहीं तो हमरे भैया ना कम नाहीं हैं। ए, बिटिया, तू एक लड़की ना देखे अपने पसंद के? एक बात और सुने है? का? आजकल जे अगुवाई वाला रिश्ता करावत है ना, हाँ। 10,000 रुपये मांगत हैं, कहीं हमका 10,000 रुपये दे, तब तोहरे बिटिया के जौन है रिश्ता देखब। 10,000 नहीं, हम 15,000 दे देब अपने बिटिया बदे। बाबू, हाँ। कुल छोड़ा, हम सोचत ही ना, अब जहाँ हमार बियाह होए के रहन होइन गवा, अब जौन बाटे हुआँ कौनो मतलब रखे के ना बाटे, हम सोचे थे तहार और माई के सेवा करी ही पड़ी रही तोरे सबके शरण में। अरे बिटिया, जानता हूँ, गाँव समाज वाले ना स्वीकार करिहीं, जवान बिटिया बियाह भा बाटे, अपने हियाँ रखे बाटन, काउ काउ सोचिहीं सारे, उल्टे पुल्टा बोलिहीं बिटिया तोका। बाबू। हम एक बात बताई? हाँ। तलाक करवाई ले और जितना कुल सामान बियाहे में देहे रहा, हाँ। कुल वापस मंगाई ले। एकरे बाद तब कतहूँ अच्छा रिश्ता देखा, बिटिया के बियाह करा, कुल सामान उठाए के वहीं दे दिहे। हाँ। बिटिया हमार जहाँ खुश रहे वहीं करब हम। हाँ। लेकिन बाबू, तोसे सबसे रिक्वेस्ट है हाथ जोड़ के, अब की बार जहाँ दुनो जने रिश्ता देखा जाया, निक सुख देखे, नाहीं पता चले फिर हमार जिंदगी नरक में चली जाए। बिटिया हो, सब अपने बिटिया के सोचत है ना कि निके सुखे रहाए, लेकिन जवन जेकरे नसीब में रहत बिटिया ना, उहे मिलत है। बिटिया, तू चिंता ना करा, अबकी हम चेक करब सार बेवड़ा है कि नहीं। पहले ओकर ले जब एक बोतल देब दारू, अगर पी ले तो ओसी तार बियाह ना करब, अगर ना पिए तो ओसी तार बियाह करा अरे, तोहरे सामने केहू ना पिए, आड़े पीही आड़े। ए नदीगाड़ू तोहरे सामने कहूँ पिए ने? ना, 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 हमरे सामने कभो ना पिए रहा। आड़े पिए थे, सामने केहू ना पिए, सामने कैसे जान पउबा उ पियल्ला है कि बियल्ला है, का उ है? ए भगवान, हमरे बिटिया का बेड़ा तुहिन पार करा भगवान। एक काम करा बाबू। हाँ। जा बाजार, जौन समोसा लिया रहे ना, हाँ। लिया और के समोसा खाई ले, कि चाहे फिचाहिन जौन होए खोए होए, उ नदीगाड़ा अपन घरे जाए, चाहे कहूँ रास्ता मर सर जाए, ओसे हमसे मतलब अब ना आई बाटे। हाँ, ठीक बिटिया, हम जाते लेके आवत हैं। हाँ, जा। बिटिया हमार बहुत मूड़ पिरात है, हम आराम करबे। माई हो, तू आराम कर, हम तोहार मूड़ मीन देत ही। अरे बिटिया, मीन तो बहुत जोर जोर पिरात है, टेंशन के मारे पिरात है, जान ला तोहरे कुल टेंशन हमरे लाग बा, कैसे निमहे तहार। समझत ही माई तोहार बात, जौन बाटई, जौन महतारी के ऊपर पूरा दुख के पहाड़ टूट जाए, उ महतारी के भला का हाल होए, मूड़ न पिराए त का गोड़ पिराए। इतना कैसे उरिन कर्जा काढ़ के इतना बियाह शादी किहे रहा, 10 जने के नाती ऐसे ऐसे निकल गए ना, उनका नाश होई। अब जवन है का कही जाए, बहुत जान ला कि टेंशन आई बाटे, कैसे दिन बीते। जाए दे माई, टेंशन जिन ला, जितना हमरे नसीब तकदीर में रहा ना, वो मिला, ना रहा नसीब तकदीर में, ना मिला। एक काम कर बिटिया, जा जौन तोहर बाबू समोसा लाई है ना, जा खाई ले। हे अम्मा, हे, हाँ। पड़ोसन वाली चाची खिए जाते ना, उनकर पतोह आई रही, वो बार देखे ना रे, जाते देख ले, बगैर पाहुर साहुर देखे कुछ ले लेबे, वैसे उनकर खिए कढ़ी बहुत नीक बनत है। जा, जा, हाँ, जा। मांग के खाई ले। हाँ, जा। ठीक है।